नहीं खोए दा। हट रे, हट, हट, दा हमें, बर्फ वाली दा हमें। हाँ। ऊ का चोकत हऊ? ऊ का चोकत हऊ? ए बाबू, मुँह धस गया है। कौन? अरे, दा हम तो भाई, अब वो ई हिलावत हो। अरे बाबा। ये कक्का। मिल गया ही का? एक नंबर वाला बर्फ। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। तो सरवा रात भर मच्छर काटत रहे, परेशान के दिन भर सारे बर्फ वाले। का बताई कि इतना बढ़िया सपना देखत रहे। बड़े मियाँ। हे बर्फ वाली, हमें देबू? का हो रे? अरे बर्फ दे देना के। बाल्टी फाल्टी हम ना ले, एमे चूल्हा पोते वाला हुआ बा। ए, दे दे के बर्फवा। हाँ, तो हम बाल्टी ना, पैसा जल जा, पैसा है, 100 रुपये के एक बर्फ देइत है। ई खाली अपने हम भैया के लिए आवत है, भैया के। हाँ, 100 रुपये के एक बर्फ। तू चाहे ये दे दे, भैया के लिए आवत है। तू जानते ना? एक बाल्टी हटा कर नहा था। ई रहा तो ना भैया, यही बचिया है, रुक जा। बड़े मियाँ। हे भैया, हे भैया, हे भैया, हे भैया। बर्फ बिचाया, बर्फ। हाँ, तो तुम उस कबाड़ खा लिया सारा दिन। तो सारे हर दिन आपसे पैसा वसूली तुम। भैया, 100 रुपये दे दे, 100 रुपये भैया, भैया, 100 रुपये दे दे। कौन बर्फ 100 रुपये के सारी? बहुत टॉप बर्फ बिचाया है। तो उठा तू, उठा पहले, 100 रुपये दे भैया। कौन बर्फ सारे 100 रुपये के रे? एक नंबर बर्फ। एक नंबर बर्फ? हाँ। वो तो सरवा रोज आवत रे सारे। उ आवत ना, उ आय हव। का कहा जे, खुल के बोल सन, मारा भी एक तबड़ा ही उलट जाबे। भैया, 100 रुपया वाली बर्फ वाली। बर्फ वाली? हाँ भैया। ये कैसन बर्फ वाली रे? भैया, 100 रुपया दे, मोर भैया दे दे। ये बर्फ वाली कैसन? बेचे वाली, बर्फ वाली। बर्फ वाली आई बे? हाँ भैया। ए, निक बा? एकदम निक भैया, बर्फ वाली। 100 रुपये का हम 200 रुपये का देब। चल, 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 200 रुपये दे। हट। पहले हम लेब तब देब ना। हम लेब भैया, हम लेब राजा। पहले बर्फ देब ना। हाँ, तो चला, हम लेब ना। चला, ठीक है। चल, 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 चल। बड़े मियाँ। हम ले चल, हम ले चल भैया। बैठ, बैठ, बैठ। हाँ, बहुत सही। ये बर्फ वाली देबू? बर्फ लिया और का? कैसे का बर्फी देब ना? ए, हाँ, हाँ, हम आऊ दे जा। अच्छा, दवाई ले, दवाई ले। का दवाई ले? ये, ये दवाई। नहीं। ए, तू बर्फ वाली हो का? ए, ए, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, बर्फ वाली, ए बाबू, बर्फ वाली। बड़े मियाँ। का मारत हऊ? ए, ई कहत है, ओ, बर्फ तो टाइट हो ना। हाँ, तो पैसा। कथी, कथी? ये बर्फ वाली, ए, का का बेचत हो तू? हाँ? का का ले हो? बर्फ वाली, बर्फ कोई बेचत नहीं। ए, हमारे गाँव पहली बार बर्फ वाली आई हो। कैसे देत हो? कैसे देत हो? 100 रुपया के एक ठे। ओह नो! का देत हो 100 रुपया के? बर्फ। हम सोची जरा तुम ना। ए, ई कहा ए बाबू, ए बाबू, ए बाबू, बर्फ दे दे। ए, तो जो हम तो नन के लेके आए घरे। जो, जो, जो। ए, बर्फ वाली तनी देखाओ अपन बर्फ हो तनी। तू सब तो छुछमाछा एकदम लौका। नहीं, पहली बार हम। बड़े मियाँ। नहीं, ए, बर्फ वाली देखाओ बर्फ हो तनी। दिखाओ। अरे ये बहुत 200 का हो, दो। ई बर्फ हो? 200 कौन बर्फ हो? दाम दे। ए, सारी बर्फ हो, बर्फ हो ना अच्छी, लेकिन बर्फ हो वाली ए बाबू, मीठा। ए बाबू, ए बाबू, बहुत मीठा ले। हैं? बहुत मीठा, बहुत मीठा। चाट दे। पानी हो, ठंडा पानी हो। ए, बर्फ वाली रोज तू आइबू? रोज तू आइबू ना? रोज। अच्छा खासा कमाई के तो ओ, तभी एक खेपे दे ना, सारे दिन चटाऊ, हम मैं खाली चटाऊ, और तोहार बर्फ हम रोज चाटब। हम चटाई ना, ए, जब अपन चाटत रहो। आज पैसा ना आए, आज ना लेब, लेकिन कल लेब। हाँ, ठीक है, तो जा, तो जा, तो जा। ना, उन्हन के दिन दू, खाली हमें दू, जितना पैसा तोहरे, ओ, हम देब, हम देब। हाँ, तो हम बर्फ बेचत हई, जे पैसा दे सबके दे। ए, बर्फ वाली दे तो, बर्फ एक दे। पहले पैसा दा। ए, लेकिन एक काम करा, पैसा ना आवे, चल, हम तो ठेल पार करवा दे, हम बर्फ खिया दी। हाँ, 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 हम और ठेलब। तो नहीं, ठेलो, चल। इतना हरन दबाए, इतना दबाए, दबाए, दबाए। एक दे, तो एक पैसा तुरंत लेके आवत ही हम, दे, एक बर्फ दे। पैसा तुरंत देबे ना? हाँ, दे भाई। बहुत चोरकड़ रे, भाग जाई। सही, बहुत सही। अरे लठिया हटावत रहे तोहरे हथवा ऊपर चढ़ा के का? 100 रुपया, 200, 200 वाला। ओ, जितने खोए दे। हट रे, हट, हट, दा हमें, बर्फ वाली दा हमें। हाँ। उ का चोकत हऊ? हाँ? उ का चोकत हऊ? ए बाबू, मुँह धस गया है। हाँ? अरे, अरे, दा हम तो भाई, हम वही से, ई हिलावत हो। अरे बाबा। ये कक्का। मिल गया ही का? एक नंबर वाला बराबर। बराबर। तू आज हे कक्का, हे कक्का। जैसे इतना मीठ बाटे, वैसे चुम्मो ले लेते नहीं। हाँ, कक्का। अरे सारी आज आवे चालू करे हो, रोज आज पटाई ले। ए बर्फ वाली, तू आज सजो का है ना, तब हमें दू तोहार ले ले। आयो रे माँ। हाँ, ठीक है, जा। हाँ? पैसा, पैसा, पैसा। पैसा लेके आवत ही। ई खड़ी रहा, हम तुरंत गए और तुरंत आए ना। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। मजे टाइम हो गया भाई, तक ना आई। ओ, बर्फ वाली में तू ही खड़ी हो का? अरे बुढ़ऊ के पैसा ने ये भी नहीं करे। अरे हम भैंसी के कोन बाल के भैंस खियाई के उ बुढ़वा आदमी मेरा भाई होए ना, तू जा अब लखा उखा जिन। आई ना आई है। बहुत बड़ा रद्दी है उ, ललचाओ एक नंबर की, जा। पैसवा भर के दे। पैसो तो हम बिहान देवाई देबे, जा, हम तोरे लिए कुल भी, कुछ भी बिहान देवा देबे ना? हम पक्का देवाई देबे, जा, जा। एक बाल्टी तो यहाँ कहता।